सभी ग्रामवासियों सुनो, सभी बिजली उपभोक्ता सुनो, ध्यान से सुनो, कान लगा के सुनो, ध्यान से सुनो, कान लगा के सुनो, जोर से सुनो, फिर से सुनो। जिसका बिजली का बिल बकाया हो, वो भर दे। बम्पर, बम्पर छूट, गांव में लगा है कैंप, भारी छूट। जी हाँ, आपने सही सुना, ग्राम पंचायत में लगा है बिजली विभाग का कैंप, हो गया है छूट, ना जाएं आप चूक। आपको ना हो कोई भूल चूक और थाने में ना जाए छूट, इसीलिए बिजली में दे दिया है छूट। अरे यार बड़के पप्पा, इतना काहे नरियाता है? चुप रहो यार, इतना नरियान का पैसा मिला था। अ का बड़के पप्पा, वो मेहररुआ इतना चरौरी करत रही, तबो काहे ओकर कटिया कटवा दिया, हाँ? अरे बढ़िया रही, अरे तनी दया करो। काहे दया करी बे? परम जात रहे हमके, भौजी बहुत सुंदर लागत रहो। तो कहत बा, दहिजरा के नाती आँखी फूट जाई, आन्हर होई जा, हमार बियाह भवा बा। अच्छा, तो तू बदला लेत रहे ओसे? अरे बदला का, अरे हम ओकर तारीफ करत रहे सुंदरता के, और का, उतना निक नाही रहे। ऐसा है, बियाह हो गया, चला दूसरे मोहल्ला में। बिजली जमा करने में करेंगे लापरवाही तो केबिल लिया जाएगा काट, और हाँ, मीटर कर लिया जाएगा जब्त। अरे का हो, का गोहरावत हा? गोहरावत ही? तेज तेज चिल्लात ही, हाँ? गांव के बहरे ग्राम पंचायत में कैंप लगा बा बिजली विभाग के तरफ से। हाँ, बिजली में आई भारी गिरावट है, भारी छूट, जाके भरो बिजली। अरे, हम तो आँखी खोलावे वाला कैंप सुने रहे लगत है, हाँ? बिजली बिल जमा करे वाला कैंप पहली बार सुनत ही। ऐसा है, ढेर के नवाबी मत पेला, समझा कि नहीं? तोहार बिजली के बिल अगर बाकी होए, हाँ, तो जाए के कैंप में पहुँच के आए के भर देओ। हाँ, छूट में बा, समझा? अरे, ये नहीं समझ में आवत बा, आँखी खोलावे वाला कैंप सुने रहे हर साल लागत ठंडी में, बिजली विभाग के कैंप पहली बार सुनत ही। अरे यार, आजकल इतना सुकुवार मनई होइ गया है ना, हाँ, कि भरते नहीं है, मोबाइल से भरे गए रहा तबो नहीं भरत है, तो का करे, हाँ? अरे का करबो, पहिले न ठीक रहन, अब ई स्मार्ट मीटर, निपोरा मीटर, खटखट मीटर, ई सब कई के, हाँ, निपोरत हन, बिजली के बिल बढ़ाए जात है। पहिले ठीक रहन, 200 रुपया देओ, पेल के चलाओ महीना भर। तब्बो तो 200 रुपया नाही जुहात रहन भरे के। और सुन लो, पहिले न टीवी रही, न फ्रिज रही, न कूलर रहन, न हीटर रहन, कुछ नहीं रहन। ए, हे, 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 सुनो, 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 पहिले न एलईडी बल्ब रहन, न सेफल रहन, ललका बल्ब रहन, समझो? हाँ, आ हीटर चलत रहन पेल के, आ बिजली बिल आवत नहीं रहन रेल के। हाँ, 200 रुपया देक पड़त रहन, उहो नहीं देत रहे, अब माफ होइ जात रहन, समझो? ईसा हम तोहसे बतिया के टाइम ना खराब करब, फटाफट आओ, बिजली के बिल भरो। उ सब छोड़ो, पहले चलो अपन मीटर दिखाओ। चलो। यार, ई बताओ, ई मीटर केकर है? सरकार के। तो हम कहिन केकरे घरे में लगा बा? अरे, हमरे घरे में लगा बा। ई इतना जाला माला लगा बाटे, एका साफ नहीं कर सकता? आ, चली साफ करे, चपक जाए, निपुर जाए तो बिना बियाहेन। अरे यार, बिजली जलत है, रोशनी होत है, तो एका साफ सुथरा करो, लक्ष्मी आवत हिन। अच्छा, केथा से साफ करी? शैम्पू से, सोडा से? बताओ, कौन सोडा? 100 रुपये के 3 किलो वाला, कि व्हील से, हाँ, कि एरियल से, कि निरमा पाउडर से? अरे यार, तू एक नंबर के बकचोनहर बनैया। हट। देखा, देखा, बिजली के बिल हमार बहुत कम आवत है, ये समझ ला। खाली हम लोग दिया लालटेन जलावे बरे, हाँ, बस बल्ब जलाई थी। चूतिया बना रहे हो, हाँ? मट्टी का तेल कहाँ मिलत है आजकल? अरे बाप रे! का भा, का भा? काटे के परी का? फटाक से काटी थी। अरे रुका यार, काटे काटे लगा रहा था तोहार लोगन के। काटे के सिवा और कुछ रहा था कि नहीं? कहो, तोहरे बाप के नाम पे बा का ई बिजली? हाँ, हाँ। हाँ, नाम सुखे आए, हाँ, और उनका नाम सुखई। हाँ, अरे बाप रे, कहो, 3 साल से बिजली के बिल ही नहीं जमा करे हो। हाँ, 2,75,389 रुपया 77 पैसा। हाँ, कब भरबो? अरे, ऐसे कैसे यार इतना आइगा? अब साल भर पहले तो भरे रहे, तोहार जौन है ना मीटर खराब बा, समझा कि नहीं? हाँ, तू लोग खाए के चक्कर में वहीं 100-50 रुपया घूस दे दी, तो तू लोग बिजली के बिल कम कहे चला जाबे। हाँ, चार छह ठे बल्ब है जलत एलईडी, इतना कैसे आई हुआ? ऐसा है, उखाड़ ले जा अपन मीटर सीटर, समझा कि नहीं? ना चाहिए हमका। हाँ। ऐसा है, हमका ये जिंदा धो, समझा कि नहीं? हाँ, हम खाली काट सके थे बस। मीटर उटर का काम है ना, पावर हाउस वाले का है। हाँ, जे हिसाब से जाओ बात करो। काटी, काटी। हाँ, काट, काट, काट। ऐसा है, तू लोग गड़बड़ करता है। चला, हम आवत ही वहीं। हाँ, देखी थी। ठीक बा, आवा, आवा। बड़ा आइगा है, एक नंबर के घूसखोर हैं बिजली विभाग वाले। लो साहेब, फटाफट पूरा हमार बिजली के बिल जौन है माफ करो। ए, ये तो आधा ही है। हाँ, तो बिजली बिल जौन है आधा ही जमा करे के बा ना? नहीं, नहीं, छूट बा, छूट वही के मिली जे पूरा बिजली के बिल भरी। अरे यार, जब पूरा भरइन के बा तो छूट काहे के बा, हाँ? छूट काहे बा? खाली नाव बा छूट के बस, हाँ? तू लोग एक नंबर के कपटी है, धोखेबाज है, हाँ? छूट के नाम पे बोलाए के लूटत है। जितना बा उतना देत ही, हाँ? एक बात बताओ, हमार जितना बिजली के बिल बा, कई परसेंट छूट बा? पूरा बिजली के बिल भरा, फिर जवन छूट बा, अगले वाले में कट जाई। नहीं, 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 हम कुछ नहीं जाने। ऐसा यार, खिटपिट मत करो, मैं देख रहा हूँ। हाँ, क्या नाम है? सुखई प्रसाद। हाँ, ये बताए थे। हाँ, एक काम करो, जितना है भर दिए। हाँ, मोबाइल में तुम्हारे मैसेज आ जाएगा। जाओ यहाँ 3-5 मिनट करो, खोपड़ी मत खराब करो यार, हमको और भी काम है। रसीद देव तब जाब, नहीं ऐसे हिलब ना। ऐसा है, बिजली बा नहीं, हाँ, जा बाद में निकाल के दे देब। पावर हाउसो में पावर नहीं बा, बिजली नहीं बा, हाँ? धिक्कार है तोहका लोग के, चुल्लू भर पानी में डूब के मर जाते लोग। ए लैपटॉपवा तो चलत बा तोहार लोगन के। अब तू चुल्लू भर पानी में डूब के मर जा सरऊ। लैपटॉप जौन है चार्जिंग से चलत है, हाँ, चार्ज भव बैटरी से। प्रिंटर है जौन, वो बैटरी से नहीं चलत, वो लाइन से चलत है। तो पावर बैकअप होई, ओसे निकालो, हमका सब पता बे। हाँ, सीपीयू होई। अरे ओका सीपीयू नहीं, यूपीएस बोला थे। तू तनी चुल्लू भर पानी में डूब मरो। ना, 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 हम कुछ नहीं जाने। हमका जब तक रसीद ना मिली, हम जाबे ना, यहीं हिलब ना। हाँ, तो के का जरूरत बा? वहीं कोने बैठा और का? हाँ, हम यहाँ बैठा थे। काहे कोने बैठी? हाँ, इतना हम बिजली के बिल जमा करे, हमको कुर्सी देव, समझे कि नहीं? कुर्सी देव, चाह पानी पूछो। हाँ, तू लोग जनता का नौकर है, हम तोहार लोग के मालिक। अरे, अरे, बनवारी लाल, हटा इसको आदमी को, ये बिजली विभाग है, हाँ, मैरिज हॉल नहीं है, हाँ, चाह पानी करेंगे। यहाँ बिजली मिलती है, इसको थोड़ा दे दो, दो तीन झटके, चला जाएगा घर। हाँ लला, हमरो बिजली के बिल भर दा। लाइए। ललका देवी, सन ऑफ पियरका देवी। अरे पियरका देवी हमरे माई के नाम है, नीला लाल हमरे बाप के नाम है। अच्छा, लेकिन ये तो आधा पैसा है। अरे तो जितना बाटे उतना ले आई है, उतना भर दा। ऐसा है, जितना लाए उतना भर तो दूंगा, पर छूट नहीं मिलेगा, क्योंकि पूरा पैसा दोगी तो ही छूट मिलेगा। ए साहेब, जौन बाटे है तौन भर दा, घरे आया तो बाकी समझ लेबै। देखिए, ऐसा नहीं चलेगा। अरे तोहरे बगलिया जौन बैठा है, नहीं तो आवत ही नहीं, कटिया लगाए चला जात ही नहीं। क्यों, तुम लोग गांव में यही करते हो, हाँ? इसीलिए तो लोग बिजली का बिल नहीं भरते हैं, हाँ? बाहर से जब छापा पड़ता है तो क्यों भरे, जब हमेशा फ्री में चलाते हैं। तुम लोग घूस ले लेके कटिया लगाए हो, हाँ? तुम लोगों को सस्पेंड करता हूँ। सही करो साहब, सही करो। हाँ, मेहरारुअन के मेहराई के कारण पैसा ले ले ये लोग कटिया फंसाए देथिन। हाँ, हर तरह कटिया फंसाए रहथिन। हम लोगन के धमकावत हिन, बिजली के बिल ना देबे तो काट देबे। क्या? केबिल काटे के कहत हिन, और का तू चौंका जाता है, और कुछ नहीं काटे के कहन। जरूरत पड़ी सरऊ, उहउ काट दे। अरे, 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 साहब कहाँ गायब होइ गएन? भाग गएन डर के मारा। हमार पैसवा? गएन लइके।